सरवा पैसा एक ना बा, काम दम पे दम, दम पे दम लाग बा। जाई अब लेके आई, यूरिया मारे के बा, डाई लियावे के बा, कामे पे काम, खेती बाड़ी बहुत परेशानी वाला काम हो। गड़िया में चबिया लाग रही, गड़िया में चबिया का होई के? महारानी लागत लेके चली गइन का। ए पीहू के मम्मी, तनी गाड़ी चाबी लेके आवा तो हो। जल्दी, सुनात ना तोहरे? चबिया तो लेहे है, लेकिन जाबा कहाँ? जात है, उहे देखत ना हऊ, धान रोगान चला जात बा। जात है जिंक लियाई, यूरिया मार दई, तनी होई जात, नहीं तो बालम चाउर कहाँ से खाबू? चबिया देबै एक शर्त पे। रे भाई, शर्त मर्त जिन लगावा, इतनी बेर पैसा फैसा ना बा। जाई लेके आई, देखत हऊ, देखा धान रोगाई गे। दे जल्दी। हम्मे अर्गर बर्गर पिज्जा चाहे। इतनी बेर यार जहर खाए के पैसा ना बा, थोड़ा समझा बूझा करा यार। समय आए त फिर लेत आइब, दूसरे दिन लेत आइब। अरे राजू, सुरती, तमाखू, बीड़ी देखित लियावत हौ, मम्मी जौन कहि देत ही नान तान उहौ लेहे आवत हो, नहीं कुछ खाए पिए के मन कहत है ते। अरे यार, बूढ़ महतारी होकर थोड़ा सुने के चाहे, थोड़ा एहर वर कइके एडजस्ट होइ जात। अरे 10-10 रुपये के रोज वो बाबा खाने आवत हिन, ओकर बिना तोहरे पैसा बा? दिमाग जिन खराब करा, चबिया दे जाई। अइये बाबा बिने पैसा बा तोहरे, अउ बर्गरे बिने कहत है पैसे ही नाहीं बाटे, जर गे बा। बर्गर आइ जाए दूसरे दिन, छोड़ा बर्गर अर्गर हटावा। चाभी देब तब, जब तू हमें बर्गर लियइबे तब, जाना। न बर्गर आए, दूसरे दिन आए, नाहीं त भाई एक तमाचा लगाए देब, जौन समझाएब ना समझत हऊ। एक तमाचा लगाए देबा? हाँ। गड़िया हमरे नैहरे के है। त का करबू, गड़ियो तोहरे नैहरे के हौ? ना देब चबिये। हाँ। हमें लियइबे तब देब, ना लियइबे ना देब। हमें बिना तोहरे धुआं फूटे बा, जर गे बा, ना आइबे। मुड़वा जिन खराब करा, नाहीं त बाही बनाई देब तोहाय। आबा बाबा बिने पैसा बाटे, अउ तो अपनो 70 वाली ले खोए, वो बिने तोहरे पैसा होइ जात है। हमें तो लागत समोक जात है 70 वाली ले। नाहीं, नाहीं, 70-उत्तर वाली ना ले जात है, जात है यूरिया आने यार, अब मान जा भाई। अच्छा, ये एक पीस ब्रेड पकौड़ा ले आइबे। जहर खाए के पैसा ना बा, जिन अपने मन के करा। अच्छा, ब्रेड पकौड़वा ना लियइबा, अर्गर बर्गर पिज्जवा ना लियइबा, 15 रुपये प्लेट बा छोला समोसा, एक प्लेट ले आया बस। धइक मारब अब, हाँ, मुँह तोहार चौपट हो जाए, का तो 1 रुपया ना बा, जहर खाए के पैसा ना बा। का बर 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 तोहन रोज फाने रहत ह रे? अरे, ये देखा चार हाथ के जीभ भइब का तोहार? कहत है, एक्कै प्लेट लियाई दे, छोला समोसा 15 रुपये के त आवत है, लेकिन कहत है, न लियाई। देख। रोज अरबजी रहबू, कतौ छोला, कतौ समोसा, कतौ बर्गर। अरे, इतनी बड़ी जीभ तोहार होइ गई बाटे, कैसे तू मनबू? जब जइही तब रेना, जब जइही तब रेना, काहे रेना फानत हो तू हरदम? बहुत साइड खींचत हन। साइड। एक आध पैकेट बाबा लिया के देत हन, टोंगे में गठिया के खूब फार फार खात हूँ। बाबा नाहीं बर्दाश्त होता, इतना बड़ी जीभ बनाए हो, बर्गर, पिज्जा, पकौड़ा, छोला, अरे केतना तोहार इतना इतना मन बढ़ गया बाटे है। तोहई नैहरे के नियर रखे है, है तोहार इतना मन बढ़ा बा, जब जइही तब रेना, जब जइही तब रेना, केतना रेना तू फनबू? अठाए दसाए तू रोज ब्यूटी पार्लर पहुँची हऊ, मसाज करावत हऊ, बार हैप्पी कटावत हऊ, तोहार इतना बड़ा खर्चा बा बेटवा, केतना परेशान करबू, केतना परेशान करबू, हम तो परेशान हई तोहसे। जब तोहार समैया रही ने तो हूँ जात रहू, हमका भले आज समझावत हऊ जानो। कतौ झाली टूटी बा, कतौ पायल टूटा बा, कतौ हे मीना टूटा बा, कतौ हे चूड़ी फूटी बा, केतना परेशान, इतना परेशान। कहत हम लोहा बान्हे है का, पटक के चूड़िया फोड़ देत है, ऐसे कहत हो, 2 रुपये के चूड़ी मिलत फूट जात है त का करी? देखा, मम्मी के चूड़ी 1 साल क होइ गए, वहीं तक वैसे जैसे रही वैसे बा। और तोहार 15 दिन भा ना, फोरी ना हो, कवन काम करत हू? मम्मी देखबू पूरा खेत निराई गोड़ा हर एक चीज करत बा, लेकिन तू घरे में ना संभार पावत हऊ, दू ठो कंगने पाई गऊ। जब मम्मी घर में रहत रहिन ना, हमरी ना रहिन ना, ओनहु जे साड़ी के सेट लगाए के पहिनत रहिन, त हमहू साड़ी के सेट अब लगाए के पहिने। अबे दुलहिन बलहिन है, पहिने ना। साड़ी के सेट लगाऊ के पूरा फोरी ना, उ हवा देखा चुरकुनवा फेंका बा। फोरी ना, हम फोरे है त का, जब न लिएबे, फोर देब त लिएबे करबा। साड़ी के सेट लगाए लगाए हमें लियावा, हम पहिने। साड़ी के सेट निकारत है, दुनिया लगाए के निकार देत है, एन फोर फोर निकारत है, बतावा। तू तो कहा इतना रुपया होई के बा। दूध रोज चाहे, भैंस खड़ी बाटे, ओके कोई नाई, नाई, हिल्ला लागत रहा। इतना महंग महंग रंगना लगाई थे, चली हिल्ला में हम कोयर डाली। कोयर डाल देबू, तोहार रंगना खराब हो मार देब, तोहार गोड़वे टूट जाए। हाँ। महंगा रंगना निकर जाए तोहार। 5000 पायल बनवाए है, करिया हो जाए आई बाटे। करिया हो जाए, तो गई हो तू वीआईपी घरे में। का करे तोहार बाबू यही कहि देहन? वीआईपी घरे त आइन है यार। चूल्हा पे खाना बनावे के कहा, त कहबू गैस भरावा। 15 दिन गैस ना चलत बा। अर्गर बर्गर पिज्जा रोज चाहे, गैसो भरावे के अलग चाहे। हे भइया, अब ये आपन कमाए और खाए, तब जनिही कहाँ से पैसा कितना आवत। हरदम कहत हिन ब्यूटी पार्लर खोले, ब्यूटी पार्लर खोले, तो खोले तब जनिही। 5 रुपये काजर लगाई थे, मकसारा लगाई थे, हमार काजरा बहि जाए के न्याय धुआं लागे थे। देखा? बतावा। काजर लगाई धुआं। और का, मकसारा लगाई, देखता नाहीं का, बहि जाए कुल। अखिए तोहार फूट गया है। हम तो सोचत हई फूट गया, तब गैस भराइत। चश्मा के फ्रेम ना लगवाई पाइबा, अखिए फोरत भले बाटा। खड़े खड़े, खड़े खड़े कतौ। हे माई, हम इनसे निपट उपट न पाई, ठीक हो? हम जात हई, अब गाड़ी इनकर जौन नैहरे नैहरे हरदम दस्तखत देत हई ना, न ले जाब साली के। न ले जाब, हम जात हई, अब साइकिलिए से चलब। चला। हाँ। चला, छोड़ा, अपन देखा, यही खाना बनाई, हमें न लिए अइबे त। इहे दूध दुही। जवन न कराए, कुल अब इन्हें कर, ओथुआ करा। छोड़ा। हाँ, अब इन्हें समझाइब हम। अब इन्हें यही गाड़ी से दूध दुहें। हाँ, छोड़ा। ये गाड़ी लेके अपन दूध दुहें, चाहे जवन करें, अपन ले जा, ले जा, ले चाबी अपन ले ले। ला, ले। ले जा। ला, तोरे गाड़ी चाबी न जाब और कुछ नहीं आज उस तो है। तू ई तेलवा भरावे भरे। अच्छा बतावा, जेकरे पैसा ना रहा, 2 दिन बर्दाश्त करत हिन कि ना? अरे मान ला रोज खात हो, एक दिन नवई खाबू, त का होइ जाए? ला, अब दूध दुहा, चाहे तेल भरावा, चाहे गाड़ी से चला, चाहे अर्गर बर्गर खा जा। जा। एक दिन गाजा नाई पौता, जात पड़ोसी के यहाँ पंचायत का मार लेत है एक आध फूक। और एक दिन बाबा नाई पौतू, चली जात हुआ पहिए मावा से मांगे। और आई हो मैं कहत हूँ जिनका। आए के कुल देखा ही लग, निगरावा ही लग, देखा। 2 दिन के लड़की का आई के पूरा देखा, पोथन्ना खोलत है। कहबू मावा एक बीरिया द, कहतू ना? बतावा, अब हई आए के ना, आप इनकर कमाई हम खात है। बतावा। इनकर कमाई खात है, इतना कुल जब हमरी निगरावत है। दुल्हन रही होबू, तबे से खात रही होबू ने। हम तो बर्गरवा ही खात। छोला जाए द, हटा, इनसे बहस करे कौनो मतलब ना, हटा। हाँ, दतौ तो कुल सड़ गई, हम तो मोटाई जाबो का कुल खाबे। चला हटा, जाए द, हटा। जा, जा अपन दुहा। जा दुहा, गाड़ी ले ला। ला गाड़ी अपन पकड़ा। तेल भरावा, बर्गर खा। जा छोड़ा। इतनी मस्त गाड़ी बाटे, गाड़ी चल।